अरे जब तक तोहरे बाप का महतारी जिंदा रही, मजाल है कि तोहर दादा हमार एक्को बात सुने हुए। मरत मरत मरि गइन, लेकिन अपने माई के सेवा में कौनो कसर नाई छोड़िन। और एक ठो तू है, तोहार माई चाहे मरे चाहे जिए, तुहे कौनो फर्क है नाई। बस खाली तोहार मेहरारू ठाट पाट से रहे, महारानी जैसन। अरे अगर तोहार बाप जिंदा होइके आइ जाए तो ये तोहार ई कुल करतूत देख के वो तुरंते फिर मर जइहैं। का हो माई, तै फिर शुरू होइ गए सुबह सुबह, ना चैन से बैठे देबू एक्को घड़ी हम्मै। हाँ हाँ, अब हमार बात तो तुहे तीरन घत चुब्बे करी। बताओ ये बाऊ, 9 महीना हम कोख में सियन, पाल पोस के इतना बड़ा किहन, पढ़ायन लिखायन कुल किहन, शादी बियाह किहन, मेहरी लायन, अब मेहरी संगरिया नाचे, जा घूमे, लुंगी डांस करे वही संगरी, हमार कौनो ख्याल नाई है। वकर बात बात, हमार बात कुकरे के पाद, देख लो यह जमाना। हे बड़का दादा, 10 ठो रुपया दे दियो। भाग सारे, भाग यहाँ से भाग। दिन भर यहर वहर घूम, लाखैरागिरी कर, अब पैसा मांगे हमसे आवत है। बड़का दादा, जैसे तू हम्मे भगावत हो, वैसे हमहू तुहे भगाइब। हे कलुआ के माई, कलुआ के माई, सुन ले, यह दिया कि सार कलुआ अब जवाब देवे लगे, इतना बड़ा होइ गया है। अरे काहे यका डांटत है? अरे वैसे तो निकली जैसे तू है, जैसे तू अपने माई के नाई सुनते हो, वैसे वो नाई अपने दादा माई के सुनी। भगवान करे तो उसे चार गुना बढ़ के हुए। माई, ऐसा है ना, अब हमरे रिस ना लगाओ, तू शांत हो जाओ, शांत, नहीं तो। हाँ, नहीं तो का? मरबे त हम्मे मरबे। नहीं, नहीं, आओ, आओ, तू आओ, मार पीट दियो हम्मे, मार के हाथ गोड़ तोड़ दियो। मेहरारू गोड़ हाथ दबाओ, तेल बुकवा करो, और माई का मारो, आओ मारो। कब से सोचित है ना बोलक पड़े, ना बोलक पड़े, लेकिन ये सास ऐसन हम्मे मिले, मारे पूरी जिंदगी हमार नरक कइ दिही। बताओ झिनकुक दादा, कब तू हाथ पैर दबायो है हमार? कबो सारे में जो है, जो ने कहते तेल बुकवा जाओ ही मेहरी करो अपने। अरे झिनकुआ के माई, अबे कल्हिये तो दबाए रहन, भूल गए का? वह माई देख लिहे रही। हे, जन मिनमिनाई के तू बहरवा निकल के आई है ना, यहो पूछ ले इनसे, हमार कब हाथ गोड़ दबाए हैं, कबो दबाए हैं? अरे पैदा किहे रहन हम, पैदा हम माई हुई इनके, पूछो कहियो हम उंगली छुआए हुए? और तहू तो हमार पतुआ हो, तहू का दसों साल बीत गए, ई नाई कहे हो चले कहियो बूढ़ा के सार मीज दी, हाथ पैर दबाई दे। अरे तू तो मौका पाई जातो तो गटई दबाई देबो, हाथ पैर दबावे के कहे? नहीं, नहीं, तुहे तो पैर दबुआवे खातिर भेजे रहिन। हे झिनकुक दादा, तोहर जबनिया बहुत निकरत बा, तनी शांति में बैठा रहो, और नाहीं तो कहो तो करी तोहार इलाज। अरे हमार पतोह डॉक्टर हो बा का? हम्मे तो पता ही नाहीं रहा। हे झिनकुक माई, आओ तो, देख ये गांठी से हमें बहुत दिक्कत है, उठी बैठी नाहीं पाइत है, लागत है हमें गठिया रोग होइ गए बा। देख देख तनी इलाज कर दे तो बच्चा। अरे माई, तू नाहीं समझबू, वो दूसर इलाज का बात करती बाय। का कहे बनवरिया, दूसर इलाज? एकर का मतलब है? कहूँ ऐसन तो नाहीं, ई तोका मारत हुए? बताओ बच्चा, बताओ बाबू हम्मे, ई मारे लिवारे ले नाहीं तोका? अरे मारत हो तो बताओ, बताओ दादा, पैदा किहन हम, पालन पोसन, आज तक एक सुटकुनी नाहीं मारेन, और ये माई आई ही आज मारत ही तुहैं। अरे बच्चा, तू करमवे वह करत हो ना, तो हमार सुनते हो ना, तो इनके हिम्मत नाहीं होत कि तुहैं उंगली छुआई दे। बताओ, का नाई सुनित हम तहार, बताओ। साला, अरे मर्दे के जिंदगी जान लेबाऊ, नर्क है, नर्क एकदम। महतारी के सुनो तो मेहरारू नाराज हुई जात ही, मेहरारू के सुनो तो महतारी नाराज हुई जात ही। अब बताओ, ई बैलेंस कैसे मेंटेन करी हम? सबके सुनत सुनत कान पक गया है हमार। अब कहियो तेल खौलाए के डार लेब काने में, फिर बड़बड़ाई दोनों जनी और सुना करब हम आराम से। अरे बेटवा, तहारे महा कौनो गलती ना, हमरा कुल गलतियाँ है। यह मोटासी से बियाह करा गलती किहन तोहार। अरे तो यह घर में आके हमही कौन बड़ा सुख पाई गए? मारी जब से आयन जिंदगी बर्बाद कर दियो। पतुआ कम नौकरानी ज्यादा समझे हो हम्मे। अरे एक ठो इनके बिटिया रही, उनहु चली गई माई भूज के। अरे कौनो काम हुआ तो हमही से कहा कई लियो, कई लियो, और उनसे नाई क्यों कह पावत रहा। अरे तो तू बुढ़ापा में अब हमार दुर्दशा करबू? नाई करबू दुर्दशा तू हमार? नाई, नाई, इतनो पाप नाई करे खाए हम्मे कि तोहार दुर्दशा करी, लेकिन अब यह घर में ऑर्डर नाई चली तोहार, आराम से खाओ और सो पड़ी रहो। हाँ, हाँ, हम तो खाक पड़ी रही, अब तू जा पूरे मोहल्ला में कुछ वाइत करो, बतकही छाटो। अरे अम्मा, अब तो चुप होई जा। बनवारी, तू बोले भर ना, का बताई देत हई हम। जब तोहार मेहरारू बोले, तब तो तुहे सांप सूंघ जात है, और हम कुछ बोल दी, तो अरे अम्मा चुप होई जाओ। अरे जाओ, वहीं अपने मेहरारू के पल्लू में लुकाई जाओ तू, और वहीं से ताको टुकुर टुकुर, करो मेहरारू गुलामी, और जाओ हाथ गोड़ दबाओ, तेल बुकवा करो, जाओ। बस माई बस, अब हमरे बर्दाश्त नाई हुई। अब हम जात है घर छोड़ के अयोध्या, वहीं जाब सधुआई जाब, और आपन तोहरे दोनों जनी आपस में कटो मरो, एक दूसरे के तू मार डारो, वो मार डारे। आ हम चलित है साधु संत बन जाब, गाँव घर से मतलबे नाई। नाई बच्चा नाई, हमरे कारण तू घर छोड़ के ना जाओ, हमहीं निकाल देउ घर से, भगाई देउ हमें घर से बच्चा। तोहरे दोनों जने रहो मियाँ बीबी सुकून से, हमहीं तोहरे लोग के बीच में कांटा बना है, निकाल देउ, भगाई देउ हमें घर से। हाँ हाँ अम्मा ठीक कहत ही, ले चलो इन्हें वृद्धाश्रम छोड़ आओ, वहीं अम्मा रहिहैं सुकून से, अपन खइहैं पीहैं सुकून से पड़ी रहिहैं और हमरहू लोग के लिए सुकून होइ जाई। हाँ बड़की अम्मा, हाँ, ले चलो वहीं वृद्धाश्रम में छोड़ आओ बुढ़िया के, लेकिन हमहू चलब संगरी छोड़े। काहे ते जाबे रे, हैं? कौनो पिकनिक पे जाइत है कि जात है घूमे टहरे, जौन तोहू लियाई चली सैर सपाटा कराए लाई? अरे बड़की अम्मा, कल के तूहू जब बुढ़ी होबू, तो तोहरहू दोनों जने के तो हमें वृद्धाश्रम छोड़े जाए के पड़ी। तो चली यही लागे हम राह देख आई कि रास्ता नाहीं केहू से पूछे के पड़ी, ले चली के छोड़ आई जब बुढ़ाए जाबू। अरे कल्लू बच्चा, तू यह कुल बातें ध्यान ना देव। हमार सास पतोह में तो इतना चलते रहत है, समझो कि नाहीं अम्मा? होला कि नाहीं इतना होला मजाक में, मजाक करत रहन बच्चा, तू ना ध्यान देव। अरे नाहीं कल्लू बच्चा नाहीं, ई मजाक नाहीं करत रही, झूठ बोलत है झूठ, ई सही में छोड़े ले जाए कहत रही। अरे अम्मा चुप होइ जातिउ, अरे लाओ तोहर गोड़वा हथवा दबाई दी, लाओ तेल बुकवा कइ दी, आइत है, आइत है, अम्मा चुप होइ जाओ। दोस्तों, हमारी वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर करें।